बर जा तू, काहेन जवन बा। हम गैस सिलेंडर भराए लेहे, ठीक बा? ते जिन आउ, ते गैस सिलेंडर भी तू छोड़ के गई रहे ना, ते एक काम करना, वहीं रहू अपने भैया भतारे लाए। हाँ, ठीक बा? हाँ, जिन आए। जे, हम भराए लेहे सिलेंडर। कहो, कैसन बड़ा उदास बैठे है? का रे मठोरना? कैसन बड़ा उदास बैठे है? कुछ ना यार, कौनो बात ना है ना। ए, तबो कौनो बात होए? हमार छटंकी जौन छोड़ चली गई यार, हमने जौन सिलेंडरवा नाई भराई पाए रहे। ओहो, हाँ, जवन सिलेंडरवा नाई भरवाई पाए रहा, छोड़ चली गई। हाँ यार, वह जौन बा 3-4 दिन से वही भूजत भर्रत ही जौन बा चूल्हा पे, 2 रोज होई अब खाए हम। का करबा भूजा? देखत है ओठ ओठ कुल झुराई गए। वही सोचत है, वही चिंता में बाटी यार, जवन बाटे ये सरवा। समझिन में नहीं आवत है ये। गैस सिलेंडर मेहरारू हमार भगाई दे, जवन बा छटंकी हमार भाग गई छोड़ के यार। ये होत शादीशुदा मनई के। ये शादी नहीं करब। मतलब तई जले पे नमक डारे आई है। अच्छा, चला जा, तू बनाई बनाई ले। का बनाई लेब? चलत ही जौन बाटा है, इन्हन लकड़ी गोलियाउब जौन बाटा है। अब फू फू करब, अगर बरे त बनाउब, नहीं तो उहे पानी सानी पी के ओलरब, का करब? का करे, जा, हमहू चलत ही तब। जा, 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 का करब भाई, जा, जा, लेकिन एका तू जाने रहू, भविष्य में अगर हम गैस अगर चाहे भी यहाँ नहीं पाई जाई, अगर तू आई गऊ न, एका जान ला फिर चपहरिन त देब तोहई धई के। हाँ, चली इन्हन लकड़ी करी हमहू जौन बा। चली, कंडी संडी धई ले जौन बाटे है। चला आज एका जान ल न, जैसे तू छोड़ के नैहरे गई हू न, एका जान ल फिर न, वहीं भैया भतारे खिए रहबो। तोहका रहवाई देब वहीं हम। हाँ? जैसे हम बनवत ही, खात ही चूल्हा पे, तोहका त हम न आइतिम कई देहे न, त हमार नाव ना आई। हैं? वहीं राखे रहे, वहीं जवन बा। जिनी आऊ तू हमरे हिये। आई, चली भैया जवन बा। भले चली आए हम नैहरे। वही रोज चूल्हा फुकवावत रहन, फूं फूं करवावत रहन। मेकअप हमार खराब हो जाए, मुँह करिया हो जात रहा। अपना तो कई दाई कहे सिलेंडर भराए, भराए दे। कहत हन दुनिया में कतौ सिलेंडर मिलता ही नाहीं बाटे। हमें बहकावत रहन। अब तो चाहे जवन हो जाए, जाब ना, जब ले सिलेंडर भराइहे ना। और खाए चाहे जिन खाए, वो चूल्हा पे बनाई के खाए, अपने माई बाबू खियावे, जाब ना, कदाप न जाब। अब बीसन दाई रोज फोन करत हन, हम फोनवे नहीं उठावत हई। गर्मी लागत, लाइन आ जात, कूलर चला ले। रच के पहिले फोन लगाई छटंकी एक लगे, देखी ते। ई हरामखोरी तो काट काट देत बा। कहो ई हाल, ओकर ई मजाल कि नैहरे में जाए के ऐसो आराम करत बा, और ये हम चूल्हा जौन बाटे है फूंकत ही। एकदम फिर लगाई ते। और अभी तो रुको। आ देखा, फिर फोन करत हैं। अब फोनवा उठाउबे न करब, काट देबे। हरामखोर नाहीं ते। अच्छा, रह जात, रह जात सिलेंडर हम जब भराउब न, त एका जान ल, जैसे तू फोन काटत हू, फोन चपहरत हू न, वैसे तोहका चपहरब हम। तू कौनो चक्कर में हू? चलत ही हम चूल्हा फूंकब, बनाउब खाना, हैं? माई बाबू खाना बनाउब, अपुओ के बनाउब, कैसो कैसो। लेकिन तोहई एका जान ल, वही भैयन भतारन खिए तोहर बीते, आऊ जिन तू हमरे हिए। चलत ही हम बनाउब खाना। हम जानत हई चूल्हा फुकवावे बदे बोलावत है, गांड जरत होए खाए बदे। उठाउब न। अरे लाइन आई गए बा, कूलर चला ले, हवा ले ले, गर्मी बहुत लागत कस के। जवन मजा नैहरे में बा, तवन मजा ससुरे में थोड़े रहा। ये आराम से कूलरे के आगे बैठी है, हुआँ चूल्हा में फूक फूक करत। बोलावे दे, फोन उठाउब न, जाब न, जब ले सिलेंडर भराई न लेहिन, तब ले हम कदाप न जाबे। लेकिन एक सेकंड। यार, पड़ोसी हमरे सुखान चला जाता है चिंता के नाते। सुखाइए क्या है ना, जब उनकर छटंकी छोड़ के चली गई बीते, गैस सिलेंडर ना भरवाए पाए रहन। उनकर हम मदद तो ना कर सकित, उनकर खाना से बनवाए ना सकित हम। चला ठीक बा, देखत ही, कौनो प्रयास करत ही। चली बनाई ले ई जौन बाटे है, ना ये बहे माई बाबू हमार काहे लगे जौन बा, खाना दे, खाना दे। अरे बरिया तू जौन बा। धई ले हो जौन बाटे है, तुरंतै धई लेबू, जवन बा रोटी सोटी, कुछ सब्जी फब्जी हम बनाई लेबै, जवन बाटे है ना, ये बहे भूखे रहे के परे जवन बा। एक जनी जाए के जवन बाटे है, वहीं भैया भतारे खिया राज करत हैं, जवन वहीं खेत बारी लेइहैं, या कौनो काम ही नाहीं ना। बतावा, गैस सिलेंडर के नाते हम नाहीं भराई पाए जवन बा। हाँ, तुरंतै लिहिन बेग लहंगा झारावत के चली गई। आवई त हम उनका बताई थे, का हमरे गैस कबो न भराए, भराए हमरे गैस। लेकिन एक सेकंड। अरे बरिया तू, धत। अरे बरिया तू काहेन जवन बा, धत। एका जान ले, जैसे आज हम परेशान नहीं खाना बिदु, अगर तू आई गऊ न चपहरे धई के ना, धत। कुछ न बनाऊ खा, भूखे रह। अरे एकदम दिमाग खराब बे यार, फेंके बहावे के बात करता है, एकदम दिमाग आग नाई बरत बा। हाँ? तो तोहरे लिए खुशखबरी बे। खुशखबरी गई तेल ले जवन बा, 2 दिन से हम खाना नाई खाई, अच्छा। बनवत ही देखत है, आगा ही नाई जलत बा, देखत है या टोपा वैसे ही बे। हमार सुनो, खुशखबरी ना बताई क्या? खुशखबरी बतावा यार, कवन है, दिमाग एकदम डिस्टर्ब बा हमार। सिलेंडर मिले ही आगा, आ गई बे एजेंसी पे। का बात कही? जा जल्दी से लेके आवा। कब आई है? अबे आज ही पहुंची है। आज हुई? हाँ। अरे यार, मठोरना, बहुत बहुत धन्यवाद यार। हाँ, जा जल्दी। हाँ, अरे तब तो जान ला कि आज हमका तो खाना मिल जाए। जा जल्दी, जल्दी। और जवन एक जनी गई है ना, हाँ। छटंका, एकर जान ला फिर ना, जान ला कि कुछ कहवात ना है ना। अरे कुछ इनकरी ना, पहले तू गाड़ी उठावा, जा जल्दी, जा जल्दी। अगर वो आई गई ना इनकरी ने, कुछ कहवात ना है, उल्टा सीधा बोलात बा। चला पहले पहुँची पहले भैया एजेंसी पे। चली भैया जवन बा, मठोरना यार, देखा, पड़ोसी यहाँ ऐसे पड़ोसी चाही, भगवान जेका पड़ोसी दें, ऐसे ही दें जवन बा। मठोरना जना तुरंते बताए देहेस, हैं? ए यार, देखा, तुरंत हम भराए एजेंसी पर से अब्बे की, टक दिना भराए के लई आओ, हैं? रहा यो जवन बाटई है, नैहरे जवन कूद के गई यहीं, रही है यो, रहा तुरंत ये हम भराए की। लइके आइ गए अब्बे की। भगवान के लाख लाख शुक्र होई मठोरना के, जौन बताए दिहे तुरंते जौन बाटे है, सिलेंडर हमें मिल गवा। उतार ले भैया। अब पहिले फोन लगाई के ना, पहिले उनकरे लगे जौन बा बताउब हम। इनका हम पहिले एक दाएं पहिले फोन लगाउब इनके लगे। हैं? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। इनका हम बताई। हेलो, हाँ, का रे छटंकिए? अरे जी नहीं आवत है नैहरे, नैहरे के तो जवाब देता है ना। सुन, सुन, हम गैस सिलेंडर भराए ले है, ठीक बा? ते जी नहीं आवत है, गैस सिलेंडर भी तो छोड़ के गई रहे ना। ते एक काम कर ना, वहीं रहू अपने भैया भतारे लाए। हाँ, ठीक बा? हाँ, जी नहीं आए। जे, हम भराई ले है सिलेंडर। हाँ। हाँ, हाँ, चल ठीक बा, चल, रख, तोर कौनो काम नाहीं है। हम जैसे 3 दिन भूजे रहे, वैसे भूजी खाए ले हम। हाँ, ठीक बा, रख, रख, हरामखोर नाहीं, रख। हाँ, ई धमकिया भाई हमें। चल जल्दी जल्दी गैस भरा ले हैं सिलेंडर। ए, रुका, रुका, रुका। लेकिन एक सेकंड। रुका, रखे। कैसन रे, कैसन तई, अबे 5 मिनट हम फोन के, कैसन तई पहुँच गया आई? जब तू गैस सिलेंडरवा लेके एजेंसी के गया है, बुक किया है ना? हाँ। हमरे में तबे मैसेज आ गया है मोबाइलिया में। अच्छा, अच्छा। और जब तू फोनवा का धमकियावत रहा ना, हाँ। हम तो हे महाराजगंज आके पहुँची रहे। अच्छा, ये बताओ। हाँ। तै अब का करे चली आए, जब हम 4 दिन से हम चूल्हा फूंकत ही, बनवत ही, खात ही, अब तै का करे चली आए? का करे चली आए? हाँ। तो दिक्कत होत का? दिक्कत होत बा हमका, जैसे हम 4 दिन भूजे खाए, वैसे हम हमेशा भूज खाए ले। हम अपने घरे आई है। घरे ना, दुआरे आई हू जवन बा, आई हू आज यहाँ बड़कई देखावे। हम 4 दिन से कहो भूजत खात ही, तब त नाई परवाह किहू। आज आई हू बात बनवे, जब हम सिलेंडर छोड़ाई ले है। हम जानत ना रहे सिलेंडर मिले, गलती हो, सॉरी। अच्छा से खाना बनाओ, तोहे खियाब, मोटाई जाबा, दुबराई गया हो। हाँ, दुबराई गया। आई देखी तोहार गाल वाल एकदम पचक गया। हाँ, 4 दिन से खाई ना पाई, आई ही हमार गलवा देखे। जा तो हाँ, अब हम टेस्टी टेस्टी खाना खियाब ना। टेस्टी ना, चला मिर्ची बैठे। खाना खियाबू। आए, गलती हो गया, आप छोड़ ना जातो हैं। हम जानत ना रहे कि सिलेंडर फिर से मिले। नहीं, अब इतना हम कहा करत रहे कि सिलेंडर आज ना मिलत है, तो भियान मिलबे करे। अब कहत नहीं, हम जात ही, हम जात ही। तुरंते नहीं हो। बैग तानू है, लेके निकल नहीं कहत। अच्छा, हे कान पकड़त है, अब ना जाबे तो छोड़ के। हे भाई, ये बहिनी, अबे तक हम कॉमेडी करत रहे कि अपने पति के छोड़ के चली गए रहे, एक गैसे बिदे। लेकिन हाँ, उ तो कॉमेडी मार रहा, लेकिन रियल में बतावत है, अपने पति के साथ कभौ जिन छोड़त जाओ, चाहे सुखे में चाहे दुखे में, पति भगवान होत। धन्यवाद।